आज कई कई दिन से भूखा है मेहरारू, हेरत है, अब हियाँ नाहीं मिलती, अब जा बाहर से ले आओ, लेकिन बियाह करा दे। गए हैं बुढ़ाई दान, मेहरारू हेरे। माई के हर रहा। बेवड़ा ससुर, माई हेरत है। भैया की माई के हर रहा है यार। बस। हम मेहरारू हेरत है, माई हेरत है। यार। चारों तरफ हेर डाए, लेकिन मेहरारू मिलत नाहीं है। अगर लेकिन हियाँ ना मिली तो हम बिहार से ले आओ। गाँव में की भौजाई है, वही के लहावत है यार, पटरिया लीन है समझ ले। कि बतावा, एक ही हमार बेटवा है, तनिक एक चूर दारू का पी लेहे, ओका मारे से घेर्रा घेर्रा। नहीं रे, तेरा है यार, प्यारा हमें माई रहू नहीं बेटानी यार। आओ भैया रे, का हाल है भैया? यार, ये हमारा मुसीबत भी है यार भाई। कौन? यार भैया यार, रोटी का बताई यार, बहुत दिन बाद मिला हुआ का बा यार। भैया यार, हमको यार माई एक चाहिए यार। हाँ? मिल सकत नहीं? बतावा। नहीं भैया, हमरे नजर में तो ऐसे कौनो नहीं है। तो यार भैया, तोहरे नजर में जरूर ही है यार, तू बतावा। अरे यार भैया, हमरे नजर में है ही नहीं है। का यार भैया यार, कौनो नहीं है? नहीं भाई। तू भैया बतावा। हमरे नजर में भाई हमको ना यहाँ का बताई अब। ए यार, इतनी झगड़ा झगड़ा है यार, सब से पूछे कारण माई नहीं है। यार, हमें बाबू गिरेंगे यार, का है यार, हमें समझ नहीं आ रहा है। यार भैया, रुक ना भैया, अब माई व्यवस्था करा भाई यार। हाँ भैया, कर भैया, कहूँ करा यार, कहूँ जुगाड़ लगावा यार, साथी संगाती यार, दोस्त नात रिश्तेदार, कुल टोटल फोन पकड़ का पता लगावा यार। अरे नहीं है यार, हमरे नजर में ऐसा क्यों? हाँ यार भैया यार, राजू तू ही बतावा यार कहूँ। भाई है ये नहीं है नजर में, का बताई? ठीक है भैया, हम चल रहे हैं, हाँ? ठीक है, हाँ, हम चल रहे भाई, तू सब काम का आदमी नहीं है यार। या वो बनाने कहाँ? परेशान हुई है यार। अगर ये घर का यार, समझ में आ रहा, मेरे को ज्यादा चढ़ी गया यार। काका? हाँ भैया। अरे काका, तू यहाँ का ई कुल काम लगाया है यार? पीछे, पीछे, ये का बात है? काका, अरे यार, घास उठा के रखत है, का? काका, हमार बात नहीं, जब घास हो सो रहा है यार। का भा? काका यार, तुम्हार जुगाड़ कैसे रहे यार? कौन तो हाजी बड़ कही? यार, हमका एक माई चाहत रहा। माई? माई। कहाँ माई यहाँ? यार, हमका जरूरत यार, कहाँ तू जाना, हम का जानी यार, हम तो अकेला रही यार। नहीं भैया, हमरे समझ में माई वही नहीं। यार भैया यार, कहूँ जुगाड़ कर नहीं, भाई। नहीं, नहीं, यार, भाई। हम चला, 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 हमारे गोदी गया ये यार, ये माई नहीं भाई, यार। नहीं, जा देख ले कहूँ अंते, हमरे पास भाई यार, माई सही का नहीं। मुसीबत में यार, झगड़ा भाई घरे में सारा बाबू हमरे कहूँ नहीं, हम सारा माई नहीं रहते। चला भाई, कहूँ बात नहीं यार, हाँ, क्या जा। देखा बाबू आगे कहूँ। बेवड़ा ससुर, माई हेरत है। आओ भैया। भैया। का बे? अरे यार, ओरे ये इतना, भैया यार, हमारी बात सुना यार। बताओ। ये भी बहुत बड़ी परेशानी भाई है यार, जान ले तू अगर पूरा कइ देबा भाई, जान ले एकदम तबीयत साला मस्त हो जाई यार भैया। गंधात है, दूर से, दूर अरे रहो। यार भैया यार, तू हमारी बात सुना यार। यार भैया। बताओ। हमका यार भैया की माई से हरान यार। बस। माई हेरा यार, अरे अपना के मेहरारू कहता ठीक रहा। अरे यार भैया, हम अपने मेहरारू चूरम लकड़ी ना जाऊ यार। हम अपने मेहरारू चूरम लकड़ी ना जाऊ यार, हम अपने माई के हमका जाई बात। समझे? सब मेहरारू हेरत ते माई हेरत है। यार, मुसीबत बहुत बड़ी है भाई, हमारी कहानी बहुत बेकार है यार भाई, हमको एक माई चाहिए भाई, माई। दारुए तो एक कम पिया कर, सही ना रहे। यार भैया, दारू यार, यहाँ भी और बहुत कबो मनोरंजन ले रे यार, दारू, दारू यार, अच्छी चीज के यार, बराबर, हम नहीं पीत भैया, नहीं पीत यार। चल ठीक है, कहूँ सोचा विचार देखा दो। यार भैया, अरे यार भैया, अरे यार भैया, यार, अरे यार भैया, यार, एकदम तबीयत मर गई यार, यार भैया। बैठा, बैठा। यार, यार भैया, यार भैया, यार, यार, ये सुनने वाले ना, अरे यार भैया, बहुत खुश हो गए यार भैया। हाँ, ये कहाँ है यहाँ भैया, कहाँ है बतावा? चलते हैं। जुगाड़ लगाओ, कहूँ कहूँ तोर माई लिया देब। अरे यार भैया, हम जान रहे यार भैया, तू कही जगह व्यवस्था माए, क्या बबुआ यार कहूँ है वो वहीं जा रही क्या है भैया? चल ठीक है, लहा देब। भैया हो, हाँ? अगर ये कोई बताया यार। नहीं, हम दारू नहीं पी। ये अगर वो नहीं हमारे कमो कही दिया भाई बस। चला ठीक है, कहूँ देखब तलाशब। ठीक है भैया। कहीं तो लिया देब। ठीक है भैया, जान लो बहुत बड़ा एहसान हो यार भैया। चल ठीक है भैया, तू का करी, चली भैया। हाँ, चला लिया देब, तो हम लिया देब। ठीक है भैया, चल, लेकिन हमारा बात भूले जिन भैया। ना, ना, ठीक है। ठीक है भैया। अरे भाई साहब, बताइए यार, इतना दूर से आवत आवत हालत खराब हुई भाई, मिल गई माई भाई। देखा। एक सारे इतना चौंक के चला यहीं है, माई हेरत है यहाँ, क्योंकि आए हैं। चला होई, देखा होई, का मतलब है, कहूँ न कहूँ देख के लहा दी हो। ससुरी कही का चारों तरफ हेर डाए, लेकिन मेहरारू मिलत नाहीं है। अगर लेकिन हियाँ ना मिली तो हम बिहार से लियाउब, लेकिन लियाउब जरूर, बियाह करब। इहू के हम देखी, पतोहू के टेढ़ा हम देखी भी, लेकिन हम बियाह करब जरूर। तो भाई करा, हमहू बुला लेते बम्बई यार, कमाए उमाए के यार, अकेले अकेले कमाता है। हाँ भाई, जल्दी बुला लेते, बहुत परेशानी में ही यार, गाँव में भी आ गया ही एकदम। अरे केतना जल्दी बोलउब्या महाराज, लखत लखत तिंगा ससुरी कई मूड़े के बार झर गया। अरे जल्दी बुला लेते भाई, एकदम बोर होइ गया ही समझ ला, गाँव में यार मजा नहीं रह गया है। बस ये लियाड़ा की तरह घूमत रही थी एकी ओकी चुचुआ, बस और कौनो काम धंधा है नहीं। हेलो, सुना यार, गाँव में एक भौजाई है, वही के लहावत है यार, पटरिया लीन है, समझ ले कि वही लेके आवे के है बम्बई, कौनो व्यवस्था करता कमरा उमरा के। हाँ, लेके आओ भाई। हाँ, हाँ, बेवड़ा आदमी है, ओके लेके आओ, लेके आओ। हाँ हो, मजा मारे होई दुन्नो जने साथे। हाँ, एकदम फुल मजा मारे। बस भा, जल्दी आ जा, समझ ला दुन्नो जने के मजा मारे के। अरे मानब ना, चाहे जवन हो। बाहर से लिया। अरे तैत रखा हुआ, काका आवत हैं, बमका हैं यार। और देख ले टेहादार मेहरारू। का तो काका? तो है। का भा, काहे बमका? अरे बेटवा, अब का बताई हम। का भा? ये हमार पतोहिया जौन या ना, ओकरे पास इतना टेहा होइ गया है कि बतावा, एक ही हमार बेटवा है, तनिक एक चूर दारू का पी लेहे, ओका मारे घेर्रा घेर्राए। और हमका ना खाना देतिया, ना पानी देतिया, ना चाय देतिया है। बस यही बात पे बमका है। अरे, अरे, बमका का बतावा, 12 बज गया, ना बर्तन एका साफ भा, ना खाना बना है, बतावा, उहे खुचुर, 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 रात भर करिए, दिन भर करिए, समझ में नहीं आवत है। इस पतोह का हम बतावा, हमार सबका पेट जरत है या खाए बिना। अब हम मानब ना, बगैर बियाह करे हम मानब ना बेटवा। बियाह करबे ये उम्र में? अब का करी? अरे ये गाँव समाज में का इज्जत रह जाई तोहार? अरे इज्जत रह जाए के हियाँ देखा था पेटो, ये हमार बेटवा भूखा है, हम भूखा है, आज कई कई दिन से भूखा है, मेहरारू हेरत है, अब हियाँ ना मिलती, अब जा बाहर से ले आओ, लेकिन बियाह करब जरूर, हम मानब ना बात। पहले काका ठंडे दिमाग से हमार बात सुना, ई उम्र में बियाह करे लायक नहीं है, ई उम्र में सब आदमी तीर्थ यात्रा करे, तू बियाह यात्रा करे जाता है। बेटवा, तोरे बेटवा में कमी है, ठीक है, बेवड़ा तोहार बेटवा है, पतोह वतोह में कमी नहीं है। तू अपने हिसाब से पतोह को रखा, पतोह को अपने हिसाब से रखा सीखा। हर एक काम तालमेल दुन्नो जने बराबर मिला के चलबे तब होई। बेटवा तोहार बेवड़ा है, पहले ओका समझावा। चला ठीक है बेटवा, तोहार बात हम तो मान लेते हैं। बियाह वाला सिस्टम दे खत्म कर, ये उम्र में तू बतावा बियाह करबे, तोहार एको परसेंट के इज्जत ना, पूरा गांव समाज में तोहार का इज्जत रह जी, बतावा। का करी, मजबूरी रही, लेकिन तोहार बात मान लेते हैं बेटवा। लेकिन फिर चला घरे, हमरे जौन तय पतोहियो समझाए देना, बहुत तेहा, बहुत गुरूर है वो करे। सबका समझाए देबे, पतोहिया तो और अच्छी तरह समझाए देबे। बहुत गरम, मतलब गरम मिजाज में बोला था। बतावा, घेर्रा घेर्रा बेटवा हमरे, एक ही बेटवा हमरे। हाँ, ओका घेर्रा घेर्रा मारे। बतावा। एक ही बेटवा है, ओका अच्छा संस्कार दे, ओका दारू पिए सिखाए दे यार। अरे अब का बताई बेटवा, हम खेत से फुर्सत ही नहीं पाई। हाँ। हाँ। रात दिन खेते में गांड़ पटकत है बेटवा, ससुर दारू पी के मरत है, पतोह अपने मन के करबई करी। अरे हम सोचे बियाहवा कई देब ससुरवा सुधर जाई। हाँ। ठीक है, इस नीक नीक सुंदर पतोह लियाए कि ससुरवा जो सुधर जाई, लेकिन हमका जना दे यार। नीक सुंदर पतोह ले आए हा, तो अपने हिसाब से रखा, बेटवा है बेवड़ा, न बेटवा कहे पतोह है, न पतोह कहे बेटवा है। ठीक है, अपने हिसाब से रखा, चला हम समझाए देब सबके। हाँ, चला समझा बुझाए दे, फिर हमका का, फिर बियाह ना करब भाई, लेकिन समझा बुझाए देता हूँ ना। हाँ, हम समझाए देब, चला। देखा का? दुआरे केउ नहीं आए, चाहे कोई आवे, चाहे जो सामान उठा ले जाए। भौजी। हैं? भौजी। अरे हियाँ आवा, का बात है भाई, ये बमका हा सवेरे से? का बात यह है का? गए हैं बुढ़ाई दान, मेहरारू हेरे। अरे यही बरे समझा किया क्या है, बताओ पापा का दिक्कत है? बुढ़ाई दान मेहरारू ना हेरे तो का बताए बिटवा, समय समय देती नहीं हमका ये। का ना देते हो? अरे चाय, पानी, खाना समय समय मिले तो हम काहे मेहरारू हेरी? इंसान के पास इतने काम ना रहते। चला होइए, सब केहू सहमति से रहा, घर परिवार आपन है, और कहूँ तू बेटवा के समझा दिया, ठीक है? चला ठीक है, बेटवा समझा दे भाई। आदमी है, ओका समझावा, और तू भौजी तय हिसाब से तय दिन का समय समय दे जा कर। ठीक है, चाय नाश्ता नहीं और कुछ समझा, चाय नाश्ता खाना पीना दे जा समय से। देखा तो बेचारू वही उम्र में कब्र में जाके उम्र हो गया मेहरारू हेरत है। देखत तो आ, सब झूठ झाड़ गवा। एक महीना मेहरारू हेरे हेरे तो झूठ झाड़ गया हमार। इनका का पड़ा है? एक महीना से रहता। अरे पूछा दिन ना खाए है, ना पिए है, ना कुछ ना है। तो टेंशन न ला भाई, हम सब चीज इनके नशा चढ़ा रहा है मेहरारू के, समझा? मेहरारू चक्कर में सोए नहीं लगे हम। ये हाल यार। नहीं तू सोवा। तोहार दुख हमसे नहीं देखा जाता है। अब की बार अगर कौनो गलती करिन तो तोहार बियाह हम कराओ। चला ठीक है, बेटा, हम लोग आवा जाओ तो का हम समझाए के भाई। हाँ। आवा जाओ, होगा समझा। बताई हिसाब से रात जाए, जाएंगे हम, समझाए देंगे। हाँ, बेटा, हम लोग आ जाए, जाए, कहीं की बात हो समझा के भैया। कहाँ है? बुलावा ओका, बुलावा। कहाँ गवा ई बकलोली का? ओए, कहूँ पियत खात पड़ा होए। हमरे नाई समझ में आवत है। बुलाओ, बुलाओ भाई, टाइम नहीं है। अरे बकलोली का, कहाँ गवा ई? का बाबू? अरे देख भैया, जौन बात समझावत है, समझता हूँ, समझ। हमरे समझ में नहीं आवत है, समझ। का समझावत है? का बात क्या है भैया? इन्हन पीछे बहुत दारू वारू पिया था, कौनो दिक्कत परेशानी है का? नहीं यार, राजू, दिक्कत क्या? हाँ। दिक्कत नहीं है। तो, अरे, अकेला यहाँ आराम से घरे में रहा, काम धंधा बाबू के साथे अपने हाथ बटावा, काम धंधा में समय समय हर एक चीज, इतना खेती बाड़ी के करे खातिर आई, सब तोहरे तो है। और तू पूरी दारू पी के इठे सब आज यहाँ कल ना रही है, मर मुराई जाइए तो तू बेच के नाच के दारू पी जाओगे, सब नाच के जाओगे सारी जायदाद। भैया, ये बात तो सही कहा है यार। हाँ, अब आज के बाद दारू तू जिन पिया, ठीक है? बाबू, आज से कुछ नहीं करा। चल बेटवा, तो हमारी बात मान। बोला। एक सब बात खोल के नहीं कहा बना, ठीक है? हाँ बाबू, ठीक हो गया। अरे के पतोहिया ध्यान दे, नाती उती का हो जाए। हाँ। तो जौन ओकर महिका इतना वहाँ गरम आए, कहीं वो अंगार जाए, जो तो घेरा घेरा मारे, नाती की नाती हो जाए, तो अपने आप ओकर गुरु टूट जाए। सही कहा। सही है, सही है, सही है। छोड़ दे। दारू पिए छोड़ दे, हिम जुट गया नाती नतुर में। ठीक है, सही है। दारू पिया कहा? ठीक है। हाँ, हाँ। ये बाबू सही कहा। ध्यान दे, ध्यान दे। ठीक। हाँ। ठीक। हम दारू पीते हैं। अब बाबू बिल्कुल दारू। अब हम जाते खेतों में, ठीक है? हम खेते में जाते हैं। अरे, खाना पीना खाया कि खेतों में जाता, सवेरे गांड जरत गया तो आए। अरे, पता नहीं बनाए है कि नहीं बनाए है भाई। अरे, बन गया वही दिक्कत था। दोपहरिया मन का क्या बना भी, तू बनाया बाबूजी? खाई ले। तब हो गया माई है रे। यार बाबू, तू ही बतावा। तू है रे, तो यार का बात है बाबू? यार भाई, बाबू हमरे एक यार नाराज का हैरान है, बाबू तो हेरे ही पड़ी हमका। अरे तो तू ये जवान, मेहरारू हेरे समय हाथ मत आ रही है, ता मत दे। यार बाबू, हमें खुशी नहीं, बस ठीक है, बाबू मान ले, हम मान ले। चलो ठीक है, तब तो भैया हंसी खेलत रहा, कौनो चीज की दिक्कत ना रखिया, ठीक है? चलो ठीक है। मेहरारू हेरब बंद कर दिया। ठीक है, ना हेरब मेहरारू भाई। ठीक है? ना हेरब मेहरारू। अब दोबारा ना सुनाए। ठीक है, ना हेरब। समाज में का इज्जत रह जाए, तू सब तो मेहरारू हेरत है। बाबू सही भैया कहा था। चला ठीक है, बढ़िया। कौनो बात नहीं, आज हमका खाना ना मिली, चले वाला, लेकिन जो तोका हम समझाए हैं, अब ओकर काम हो जा। बाबू, वो टेंशन ना ले यार। हाँ। एकदम बस वही तैनात रहा। हमका 2 महीना में आगे के दिखाई चाहिए। 2 महीना बाबू बड़ी देर कर दिया, सारे 15 ही दिन में समझ में आई कि। ठीक। ठीक बाबू। ठीक। अच्छा काका। हाँ भैया। अब हम जाते हैं। ठीक है, चला बेटवा। चलते हैं बाबूजी, ध्यान आए ना, वादा पूरा करे। हाँ, चलते हैं। तो बाबू, खाना पीना खाई लिया, फिर टेंशन क्यों करा, हम देखी घर में का दिक्कत है। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। चलो। अवधी स्टार सिनेमा पर जबरदस्त अवधी कॉमेडी मेहर पीटे मनसेधू।